सड़िया ना अम्मा, मामा के बिटिया के जौन बियाहवा पड़ा बा, वहीं पहिर के चली जाऊ। लेकिन दुलहिन, ई सड़िया तोहार माई तुहे दिए रहिन है। माई दिए रहिन तो का भय? सासो तो महतारी समान होथिन। का सास अपने पतोह के साड़ी नहीं पहिर सकतीन? नइये रखा बा, पहिरे वहिरे ना है अबहिन। कहिया है अम्मा मामा के बिटिया के बियाहवा? 27 जनवरी के बियाहवा है। तब का करे अबहिने से तैयारी करत है? अबहिन तो महीना भर देरी बा। अरे छोटकी, देखत देखत कब महीना बीत के पता नहीं चली। अरे सड़िया निकाल के अम्मा के दे दिए है, जब जाए कोई पहिर के चली जइहैं। का जब जाए कोई तो चली हेरे कहाँ रखे है सड़िया? का हो ए झिनकू के माई? का हो बनवारी बहू, तू कैसे सबेरे सबेरे आइ गयू? ए झिनकू के माई, हमरे घर में ना हमार बहिन बहनोई आए हैं, तनी हमें चार ठो प्याज दे दे तू। प्याज के पकौड़िया बनाए के ना चहिया के संगे दे दे लोग के खाए के। उहे हम जानी थे बनवारी बहू, तोहार पुरान आदत है, जब तोहरे कुछ घटत है तबे देखाइए पड़त हू, नहीं तो देखाइए नहीं पड़ती हू। अम्मा हो, पियजिया तो ना बा, पियजिया तो खतम होइ गए। छोटकी सही कहत बा, दुइये ठो प्याज रहा, दलिया में छौंका लगाई दिए। हाँ? सुन ली हमार पतोहिया का कहत बा। जब तोहरे घरे कुछ मांगे आई थे झिनकू के माई, तबे तोहरे घाटा रहत है। देवे के ना मारे कौनो न कौनो बहाना बनाई देबू। चाहे जौन बोलो झिनकू के माई, तोहार पतोहिया तुहू से आगे बा। तू अबहिन कुछ बोलही न पाऊ, तोहार पतोहिया टप से बोल देई। ई का कहत है जीजी हमरे देवरनिया के? तब और का कही, चार ठो प्याज देवे से का तोहरे घट जाता है? जब नाय बा तो कहाँ से देई? का केहू के खेतवा में से खोद के लाई तुहे दे देई? एक काम करो झिनकू के माई, जब तोहरे पियजिया नाय बा तो कौनो बात ना बा, अपने पतोहिया से के एक कटोरिया तेल दिया दे तू, पियजिया ना होई दूसरे के यहाँ से मांग ले। तेलवो नहीं बा, जौन तेलवा रहा ओसे हम दलिया छौंक लिए। तनी से और आगे आए गए होतू तो तुहे पियजियो दे दे, तेलवो दे दे। हाँ? तेलवो ना बा तोहरे घरा में। का हो झिनकू के माई, का बा तोहरे घरा में? एक काम करो झिनकू के माई, ना तोहरे पियजिए बा, ना तेलवे बा, तो चार ठो अलुइया अपने पतोहिया से के दिया दे तू। कम से कम चोखवा बना के अपने बहन बहनोई खिया दे। अलुआ तो रहा जीजी, का बताई, हमार लड़को कौड़ा तापत रही, वही कौड़वा में अलुइया भूज भूज कुलिन खाए नहीं। का हो बनवारी बहू, तू तो हमरे घरा प्याज मांगे आए रहे ना, जब हमरे प्याज ना बा तो ओकरे बदले कैसे तेल आलू मांगे लागियो? अपने नात रिश्तेदार के का हमरे भरोसे बोलाए हो कि जब हमरे घरा से मांग के ले जेबू तबे उन्हें खिएबू पिएबू? ए झिनकू के माई, लागत बा हमार बेटउआ रोवत बा, तनी ओका देख के हम आवत हई। ई बनवरिया बहू जब एहरिया ना आवत है ना दुलहिन, तब मंगही आवत है, ओकरे आगे ना देखाई पड़त है। जौन चीज मांगे आई, अगर घरा मुनाए रही, तई ओकरे बदले उ दे दो, ओकरे बदले हऊ दे दो, लेकिन देव जरूर। ई ना दुलहिन बहुत चालाक बा, मांगे के बहाना सबके घरा में आवत है, भेद लेवे कि के काव खात बा, के काव पहिरत बा, के काव रखे बा, यही बहाना देख के जात है। एका ना आज से ना, हम बहुत दिन से जानित है, एकर ई पुराना आदत है। जल्दी जल्दी घसिया काट लेई, बहुत काम पड़ा बा घरा में। बूढ़ा के हमरे तबियतियो ना ठीक बा, आ छोटकी बेचारी अकेले में केतना काम करी। जल्दबाजी के चक्कर में खुरपिया लावे के भुलाए गे। चलो जल्दी जल्दी हथवे से नोच लेते, भैंसिया खाए भरे के बहुत हो जाई। अच्छा, तो यहाँ ललका बैठ के अकेले में घास छोलत है। इनके घरे चार ठो पियाज आने गे रहे, हमें ना दीन। देखो अब हम काव करी थे। ललका, का बात है, आज घसिया तू छोले आए हो? तोहरे बूढ़ा काहे ना घसिया छोले आई? हमरे बूढ़ा का तबियतिया ना जीजी तनी ठीक ना बा, यही से घसिया छोले हम ही चली आए। एक बात कही ललका, ओई दिनवा तोहरे यहाँ चार ठो पियजिया जौन आने गए रहे, अरे पियाज उआज आने ना गए रहे, उ तो एक ठो बहाना रहा है। तब का करे गए रहे जीजी? पहिले देख ले केहू देखत ओखत तो ना न बा। तुहे हम कुछ बतावे गए रहे, लेकिन मौकवे ना पावत रहे, कैसे बताई? वही तोहरे बूढ़ा बैठे हैं, वही तोहरे देवरनिया रहे, यही मारे पियजिया के बहाना लगाए, तबो तू हमारी इशारा ना समझियो। हाँ? ऐसन कौन बात है जीजी, जौन पियाज के बहाना कइके गए रहे हमें बतावे? देखो बहिनी, तुहे हम बहुत ज्यादा मानित है, अपने बहिनियों से ज्यादा तुहे मानित है, शायद इतना अपने बहिनियों के ना मानत होई, यही से तुहे बतावे आए है। तोहरे बूढ़ा के देखे ना, तोहरे देवरनिया के लिया के गए रहे सोनरा दुकनिया सोने के झुमका बनवावे। नाही जीजी, तू और केहू देखे होबू, हमार बूढ़ा ऐसन हइये ना है। अरे नाही बहिनी, का हम झूठ बोलत हई? जौने सोनरा दुकनिया तोहरे बूढ़ा तोहरे देवरनिया के लिया गए रहे सोने के झुमका खरीदे, वही दुकनिया पर हमहू गए रहे के ये मांग टीका खरीद के लेके आए हैं। बल्कि तोहरे बूढ़ा से हम कहबो किहे कि खाली छोटकिए के लिए झुमको लेते हो कि बड़कियों के लिए लेते हो? तो तोहरे बूढ़ा का कहत रहे जाना थे? कहत रहे बड़की तो अपने नैहर में सोने के झुमका पाए बा, छोटकी ना पाए बा, यही लिए यही खातिर खरीद देते झुमकवा। बल्कि बहिनी, हम अपने मन में सोचबो किहे, लेकिन तोहरे बूढ़ा से कुछ कह ना पाए कि पतोह अपने नैहर में चाहे जौन पावे, लेकिन सास के ओसे कौनो मतलब ना रखे चाहिए। अरे जौन कुछ बनवैबू, दोनों पतोह के लिए बनवैबू, एक पतोह के लिए ना बनवावे के चाहिए। तोहार सास ना बहिनी, दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखत हिन, जबकि एक आँख से देखे के चाहिए। वही दिन तो देखे में ऐसन लागत रहा तुम्हें कितना मानत हिन, लेकिन बहिनी एक बात कही, तोहरे मर्दे कुल कमाई तोहार सास धई लेत हिन, लेकिन झुमकवा बनवावत हिन खाली तोहरे देवरनिया के। एसे इहे पता चलत है कि तोहार बूढ़ा खाली छोटकी क ज्यादा मानत हिन, तुहे मानत हिन काम करवावे के लिए, ताकि जानो तुहे हम कितना मानित है। बताओ, जौने के मारे बूढ़ा कौनो काम नाय करे देइत, घर से लेके बहरे तक कुल अपने कमवा करीत है, तबो बूढ़ा खाली छोटकी के मानत हिन, वही के लिए झुमका खरीदिन है। देख के तो हमरे बहुते तकलीफ लाग रहा बहनी, लेकिन का करी, कहीं मौका मिलते ना रहा कि तुहे अकेले उनसे कुछ बतिया बताई देई। आज ये घसिया छोलत है, हमहू अपने सास के संगे खेते मा रहे, तब देखे मौका बा यही लगे तुहे कुल बतिया बताई देई। हम तो इहे कही भगवान से कि तोहरे बूढ़ा जैसन सास केहू के ना दे, जौन सास अपने दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखे। अच्छा बहिनी, हम चलत हई, नाहीं तो अब्बे हमरे सास हमें खोजे नी, कहिए कि हमार पतोहिया कहाँ चली गए। आ ई बतिया जौन तुमसे कुल बताए है, केहू से कही वही ना, काहे कि तू तो जनबे करत ही, तोहरे घर में हमार आना जाना है। नाहीं जीजी, केहू से हम कुछ ना बताई, तू तो हमार अखिए खोल दियो। बताओ, इतनी चालबाज है हमरे बूढ़ा, हमें तो पता ही ना रहा। रुको, बूढ़ा के बताई थे बढ़िया से। चार ठो पियाज मांगे रहे, नाहीं दीन ना। अब लड़त जाए सास पतोह आपस में। जब तक ललका खेतवा में बा, जाके जल्दी से एकरे देवरनियो के कनवा भर देई, तब न मजा आई। अच्छा, तो ई माई यहाँ बैठ के कपड़ा पछारत हैं। रुको तनी इनहू कनवा भर देई। ए छोटकी। हाँ? ले आओ, यहू सूंघत सूंघत पहुँची हैं जीजी। पता नहीं अब का मांगे आहेन। देखो जीजी, जौन कहा के बा अगवे तुहे कह देत हई, हम तुहे यहाँ कुछ देवे नाहीं पाइब। सास हमार बीमार है, जेठान गइन खेते में, जौन मांगे के होई उन्हीं से जाके मांगियो। अरे नाहीं बहिनी, यहाँ तुमसे कुछ मांगे होंगे नाहीं आए। हमार मोबाइलिया में चार्ज ना रहा, मनसेधू गए हैं बजरिया, तनी उनसे हरियर मिर्चा मंगावे के रहा। आपन फोनवा दे देते तो फोन कइके कह दे मिर्चवा लेते अउतीन। अरे जीजी, हमरे मोबाइलिया में तो पैसो ना बा, तो कैसे फोनवा करबू तू? हम जानत रहे ऐसने कुछ बहाना बनइहैं। इनके मुँहा से ना छोड़ कहियो हाँ निकलबे ना करते। चलो कौनो बात ना है, लेकिन एक बात माने के पड़ी दुलहिन, तोहरे बूढ़ा जौन है ना, तोहरे जेठान के बहुते मानत हिन। नाहीं जीजी, ऐसन कौनो बात ना है, हमरे बूढ़ा दोनों पतोह के मानत हिन। तनी एक बात ई बताओ दुलहिन, अबहिन 2 दिन पहिले के बात है, तोहार जेठान गइन खेतवा में घास छोले, देखत है तोहरे बूढ़ा जल्दी जल्दी जात है, अचरवा में कुछ चोरवाए हैं। हमहू लुकाए के देखत रहे काव लेके आए हैं, देखत है समोसा लाइन अपने पतोहियो खियावत है, अपनो खात है। तो उहे तुहसे पूछत है कि का तुहुक दिहे रहिन है? नाहीं तो हमें तो कुछ नाहीं दिहिन। बस बस, यही समझ लो तोहार बूढ़ा तुहे केतना मानत हिन। बड़की के समोसा चोरवाए चोरवाए लइया खियावत हिन, आ तुहे यहाँ काम करे कहत हिन। अब देख लो तोहरे बूढ़ा का हाल, दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखत हिन। तबे तो तू दिनों दिन रेठियान जात हो, आ तोहरे जेठान मोटान जात हिन। बताओ बूढ़ा इतनी चालाक हइन कि अचरा में समोसा चोरवा के अपने बड़की पतोह खियावे खातिर लइ आथिन। अरे देखा के लइ आथिन, का उनसे हम छीन लेब? अच्छा दुलहिन, हम चलत हई, देखी हमार मनसेधू बजरिया से आइन कि नाहीं आइन। आ ई कुल दुलहिन केहू से कहियो ना, जनबे करत हू तोहरे घरे हमार आना जाना है। नाहीं नाहीं, हम केहू से नाहीं कहे जाब जीजी, एकदम निश्चिंत रहो। तू तो हमार करत हऊ भलाई और हम जाके सबसे कह देब। अरे आज हमार अखिए खोल दिहू तू। बताओ, ई तो हइन हमार सास, मुँह पे छोटकी छोटकी, पीठ पीछे बड़की बड़की। अरे माई रे, अरे बाप रे, अरे हमार मुड़वा तो बहुत टनकत बा, तनी केउ आके दबाए देता है। ए छोटकी, छोटकी। का कब से छोटकी छोटकी लगाए हो बूढ़ा? अरे हमार मुड़वा बहुत जोरे जोरे टनकत बा, तनी दबाए देती दुलहिन। जेका समोसवा चोराए चोराए लइया खियावत ही, उन्हीं से कह दो, उन्हीं एक तोहार मुड़वा दबइहैं। मुँह पे छोटकी छोटकी, पीठ पीछे बड़की बड़की। एका कहत है रे छोटकी, के समोसा चोराए चोराए खात बा? तुहे कहत है, बहुते घाघू चोर निकलियो। बूढ़ा अचरा में चोरवा चोरा लइया तुहे समोसा खियावथिन। अच्छा, हमरे बारे में तो इतना पता लगा लिए कि बूढ़ा हमें समोसा चोरवा चोरा खियावथिन। और जब बूढ़ा तोरे लिए सोनरा दुकनिया में लइया के सोने के झुमकवा बनवाइन, अपने बारे में नाहीं कुछ कहिबे? तू अपने अखिया से देखी हो कि मनगढ़ंत कहानी बनावत है? का रे छोटकी, ते मनगढ़ंत कहानी नाहीं बनावत है? का ते अपने अखिया से देखे है कि बूढ़ा हमें चोरा चोरा समोसा खियावत है? आपन बतिया तोपे ढाके के लिए हमरे ऊपर इल्जाम लगावत है। तू सास पतोह एक्के है। के तुहे बतिया कहिस, पहिले हमें ई बताओ कि बूढ़ा हमरे लिए झुमका बनवाइन है? पहिले तय बताओ, तोसे के कहिन है कि बूढ़ा हमें समोसा खियाइन है? चलो यही लागे पुछावत हई, अब्बे दूध के दूध पानी के पानी होइ जाई। तो चल, का हम केहू से डेराइत है? जब हम गलती किए ना है तो डेराई काहे के? अब अगर बतिया गलत निकरा तो वही लागे तुहे वही झोटियाई। बताओ, यहाँ हम खटिया परी हई, आ ये लोग चली हई नजरावे फुरावे, ये लोग के कनवा के भरिस है? चार ठे पियाज मांगे गए रहे, हमें नाई दिन, बहाना बनाए दिन। जाके ऐसन झगड़ा लगाया कि देवरान जेठान कुकुरियन की नाई लड़त हइहैं। अरे मोरी माई रे माई, ई ललका अपने देवरनिया के लेके यहाँ का करे आवत बा? जीजी तनी बताए देव तो, डेरायु ना, हम बाटी। हमार बूढ़ा समोसवा अचरवा में चोरवा चोरवा केका लइया खियावत रहिन? काव कहे छोटकी, जीजी कहिन तोसे बतिया? अरे इहे तो हमहू से कहिन कि तोरे लिए बूढ़ा सोने झुमका बनवावे गए रहिन, वही सोनरवा के दुकनिया पे उ मांग टीका खरीदे गए रहिन। का हो जीजी, हमरे देवरानी जेठानी में झूठ मूठ के झगड़ा लगाए दिहू, ओहू कनवा भरिउ, हमरो कनवा भरिउ। कितना तुमसे कहे रहे केहू से बतायू ना, लेकिन काहे के तोरे पेटवा में बतिया पचबे करी, अपने देवरनिया के लिया चली आयु हजरवल फुरवल करावे। अब समझ में आए दीदी, पियजिया मांगे जिज्जी आए रही ना, हम लोग पियजिया तो दिहे न, वही के बदला लीन है देवरान जेठान में झगड़ा लगाए के। बताओ, हम देवरान जेठान कितना मिल के रहत रहे हैं, आ ई आए के झूठ मूठ के झगड़ा लगाए दीन। अब तो इन्हें हम लोग छोड़ा ना जाई। का खड़ी होई के ताकत है छोटकी? अरे झोटवा पकड़, बढ़िया से इन्हें झोटियावा जाए। अरे ई जिज्जी कहाँ गायब हो गई? अबहिनिये ते ही रहीन है। अरे दीदी, तू जनती काहे ना, जब पोल पट्टी खुल गए, मार खा के डर के मारे अचानक गायब हो गई।